ए जिज्जी, अरे दौड़ चली, प्राइमरी स्कूलवा पर उ बटत है लड्डू। आज झंडा ऊंचा हुआ है, मनाई जात है जिज्जी झंडा ऊंचावा, वहू में लड्डू वड्डू बांटत है स्कूलवा पर। जनी जानत हू लड्डू काहे बटत है? हाँ, हाँ, जानी था, झंडा ऊंचा क प्रसाद हुआ है। अच्छा लड्डुइया बांट दो जल्दी, कब्बे से लाइन में खड़ी है। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। मने भौजी लोग इतने जल्दी शुरू कइ दिही राष्ट्रगान कि हमरे लोग तकते रहि गएन, हमरे लोग के दउए नाई लाग कि हमरे लोग कही। दिया है जान भी देंगे। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। हे दखिनहो आवत ही हो। अरे आवत ही तो उनके हाथे में लोटा थोरो ना है, वह भला जल चढ़इहैं, 7 दिन पर एक दिन नहाए ली कहूँ। अरे चुप रहो, चुप रहो, भली भाई अब सुनि लीहैं और झगड़ा करे लगिहैं। हे जिज्जी, अरे लगा अउती तब गुहारी लगउती, हे जिज्जी, इतने जोर चिल्लात ही। हे जिज्जी, अरे दौड़ चली, प्राइमरी स्कूलवा पर उ बटत है लड्डू, आज झंडा ऊंचा हुआ है, आ चली झंडा ऊंचा का प्रसाद आना है। हे हाँ हो, हम तो भुलाई गए रहे, नहीं ठंडिया में झंडा ऊंचा मनाई जात है स्कूलवा पर। और एक ठो बरखवा के दिना में मनाई जात है जिज्जी झंडा ऊंचावा, वहू में लड्डू वड्डू बांटत है स्कूलवा पर। एक ठो गर्मिया में पड़त है, एक ठो ठंडिया में। हाँ, हाँ, झंडा ऊंचा दुई ठो परत है, एक ठो गर्मी में, एक ठो ठंडी में। अरे जिज्जी, लपक चलो झट से ती, नाई कुल लड्डुइया वराई जाई। मारे जनी के पहुंची ही लड्डू लेवे करती झंडा ऊंचा के प्रसाद। चलो, चलो, भली भई है, आ रहन जल चढ़ावे। हे जिज्जी, हमहू बताइ दिहे होती तो हमहू चली आए हुए चढ़ाई दीत आज। अरे केउ सलाह कई के थोड़ो ना आया है, सभे अलगट्टी अलगट्टी आए रहे, यहीं इकट्ठा होई गए। सोचत हूँ सब सलाह कई के इकट्ठा हुए आ है। अरे चलो, चलबू की बतुआबू वैसे? हाँ, हाँ, चलो। भारत माता की जय। 73वें वर्षगांठ की जय। सब जनी जानत हू लड्डू काहे बटत है? हाँ, हाँ, जानी था, झंडा ऊंचा क प्रसाद हुआ है। 15 अगस्त 1947 का अपन देश आजाद भय रहा और 26 जनवरी का संविधान लागू भय रहा। अच्छा लड्डुइया बांट दो जल्दी, कब्बे से लाइन में खड़ी है। ये जौन चीज समझावा चाहित है, ओका नाई समझबू, लड्डू खाबू। हे प्रधान, तब की घटना की हो कि मास्टर लोग लड्डुइया लाए रहे तो उनके लोग वाला हिस्सा उठाए ले गए रहे, अपन हिस्सा खाली बांटे रहे, अब की सबके हिस्सा बांटे के पड़ी। अच्छा, पहिले राष्ट्रगान होई जाए, तब लड्डू खाओ। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब, सिंध, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड़, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा, उषर, जलधि, तव शुभ नामे, तव शुभ नामे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जय जय मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय जय हे, जय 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 हे। बढ़िया जल्दी में हो लड्डू खाए करती सब जनी। मने ई नाई कि जल्दी से बांटे दी, अब दुई चार गांव के मनई इकट्ठा होई जइहें तो हमरे लोग का फोरी फोरी दिया वो परसलिया घात। मने भौजी लोग इतने जल्दी शुरू कइ दिही राष्ट्रगान कि हमरे लोग तकते रहि गएन, हमरे लोग के दउए नाई लाग कि हमरे लोग कही। हाँ, मने खाली लड्डू का मतलब समझत ही। हे ललका जिज्जी, अब्बा हमरे लोग चलो नीक नीक साड़ी पहिन के और झंडा ऊंचा मनाई लिया जा अपने वीडियो देखे वालन के साथे। हाँ हो, सही आइडिया लगायू। हे बड़की जिज्जी, चलो नीक नीक कपड़ा पहिन के अपने वीडियो देखे वालन के लिए झंडा ऊंचा मनाई लिया जाए। हाँ तो का भाई, बढ़िया तो है, चलो। हे जिज्जी, हमहू तुहू लहंगवा पहिन लिया जाई, जौन बजरिया में एक्कै में की खरीदा गए रहा। सभई नीक नीक पहिन लिया नहीं जिज्जी। अरे का तोहरे लोग बरबर बरबर सलाह करत हिउ? अरे काहे बताई गौवा के प्रधान, लड्डू दियो जाई अपने रास्ते। हे बाऊ बांट दियो हो, बहुत जल्दी आनही। 26 जनवरी अमर रहे। मैं निरहू, मैं और हमारी टीम की तरफ से आप सभी दर्शकों को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। हम जिज्जी, हमरे पूरे टीम के तरफ से आप सभी दर्शकों को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। 26 जनवरी अमर रहे। संगीन पे धर कर माथा। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। देखो भइया, चिन्हत हो सब जने कि नाई? हम बड़की जिज्जी नीक नीक आज पहिन लिहान। भइया, आज के दिन देखो बहुत याद आवल है अपने देश के वीर जवान। देखो के सरहद पर आपन पहरा दियल करत हैं, आधी रात तक जागा करत हैं, ओसरी पारी जागा करत हैं। और हमरे लोग यहाँ वनही लोग के बल पर मौज से सूतित है। धन्य है वह बाऊ, उनके तनख्वाह सरकार का सब कुल कर्मचारिन से ज्यादा दियक चाही। बहुत सही बात कहिउ जिज्जी, यह बतिया हमरे मना मा आवाला कि जेतना अपने देश के वीर जवान हैं और सरहद पर पहरा दियत हैं, उनके लोग का तनख्वाह सही बात है सबसे ढेर होए के चाही। सबसे कठिन नौकरी उन्हीं लोग का है, उन्हीं लोग के बल पर इतना घूमा टहरा आजादी से जात है हमरे लोग। कहि लो, कहि लो भइया अपने दिल के बात, आज नाई तोहरे लोग का रोकब। छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी। हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी। के के सहमत हो भइया झिनकुआ के अम्मा के बात से? जिज्जी के बात से जे जे सहमत होएउ, सब जने आज कमेंट करेउ, जय हिंद, जय हिंद, जय हिंद से पाट दिहो कमेंट कई के। 100% सही बात कही है भौजी। भइया लोग, झिनकुआ के अम्मा के बात पर अगर सहमत हो सब तो जय हिंद के कमेंट किहो आप लोग। हे जिज्जी, देशभक्ति गाना एक ठो और सुनाई दियो सबका। ललका का गाना सबका बहुत पसंद है, गाय दियो ललका। और देशभक्ति गायु, आज देशभक्ति गावे के चाही। हाँ, हाँ, देशभक्तिये गइबे। माँ का दिल बन के कभी सीने से लग जाता है तू, और कभी नन्ही सी बेटी बन के याद आता है तू। जितना याद आता है तू, उतना ही तड़फाता है तू, तुम पे दिल कुर्बान, तुम पे दिल कुर्बान। ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुम पे दिल कुर्बान, तुम पे दिल कुर्बान। है इतनी ममता नदियों को, क्या पत्थर भी पूजे जाते हैं? हो जिसे मान चुकी सारी दुनिया, हो जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं नित नित, हे मैं नित नित गीत सुनाता हूँ। हे भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। आ हो। हो मेरे देश की धरती, हो मेरे देश की धरती, सोना है उगले उगले हीरे मोती। हो मेरे देश की धरती, हो मेरे देश की धरती। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, जिसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन। भैया बहिनी लोग, अगर गाइब अइसे देशभक्ति गाना तो गौते रह जा, बहुत बड़ा वीडियो होइ जाई। और गाना का तो भंडार है भाई हमरे पार्टी में। तो आप सब हम लोगों को अब इजाजत दीजिए। जय हिंद। भैया, अगर वीडियो में कौनो गलती भय होई हमरे लोग से तो क्षमा करा जाई भाई, इतना ज्ञानी नाई है। और बहिनी शिवांगी गवड़, बस्ती जिला क हुए और दिल्ली में रहेली, अपनो ब्लॉगवा शेयर कइ दो बहिनी, देख ली तहार। ब्लॉग बनावेली? हाँ, कहे रही कि अपने गाँव में आइब तो आपका चैनल सब्सक्राइब कराइब, अपने चैनल में एक दिन नाम लियब। अच्छा शिवांगी गौड़ बहन जी, अपना ब्लॉग का चैनल भेज दीजिएगा, ये लोग आपका ब्लॉग देख लें। सभे वीडियो देखे वालन से जय हिंद। जय हिंद। अच्छा, चले से पहिले एक बात कहित है, मने देखो केतना बड़ा बिल्ला, एतना बड़ा बिल्ला झिनकुआ के बप्पा हम्मे करती लइया है, सबके तो मुताबिक है, छोट छोट जैसे जे है, और हम्मे मोट जान के सबसे बड़ा बिल्ला लइया रहे, बौरही बनाई दिया या चार मनई में हम्मे। अरे अब आज ना गुस्साओ, आज नहीं गुस्साना चाहिए। अब आज तू गुस्साबू हमरे ऊपर। सभी दर्शकों से जय हिंद करके अब चलो घर। का कहा था झिनकुआ के बप्पा, सरदकों? सभी सरदकों को जय हिंद। दर्शक भौजी, दर्शक माने जे वीडियो देखे तेका दर्शक कहे के चाही, दर्शकों, दर्शक। अब भैया।